अरे करे फुआ, तै तो जैसे छेना और फुप्पा लगत हन करिया जामुन। का हो? तेल खत्म। तेल खत्म? और का, जब जेबा में पैसा नाहीं, तेल खत्म। उतरा, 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 उतरा। हम ना उतरब। उतरा ना, भले बताई बाबा। उतर, उतर, पहले उतर, उतर, नीचे उतर, नीचे उतर। कहे वही भैंस गाड़ी मांग लो, तो नाहीं मांग पाई। उतर, उतर, नीचे पहले उतरा। थोड़का रह के बोला के ले चला ना, हम बैठी हैं। नहीं, उतरा ना, हम छोड़ छाड़ चल दे। उतरा, उतर, पहले उतर। उतर, उतर, हम बतावत ही, उतर, हम बतावत ही। लेकिन ना, हाँ। चश्मा लगा के बैठे पर ना, बहुत टॉप कुल दिखात है बे। बहुत टॉप दिखात है, चलावत हम, आँखी में कचरा हमरे जात है। चश्मा लगाई के बैठल इन्हें, उतरा, पहले उतरा। ले चला, ऐसे हम बैठी है, हम बैठी है ऐसे। हाँ, अब बैठावत ही, उतरा, उतरा, बैठावत ही, उतरा। पीछे जा। पीछे कहाँ जाइए अब? यहाँ पकड़ा। ये हाँ, का करी? अब ठेला, ठेला। ठेली? ठेला बतावत ही, ठेला। हाँ, ठेला। काहे के? ठेला बतावत है। हाँ, ठेला। ठेला हो। ठेला तो है ना? हाँ, ठेला, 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 ऐसे ठेले रहा, ठेले रहा। ठेल, ठेल, ठेले रहो, ठेले रहो, ठेले रहो। ओए, स्टार्ट हो गया, ठेला। ठेले रहो, ठेले रहो, ठेले रहो, ठेले रहो। ठेल, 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 ठेल। अरे, कैसन पिछवा घींचत है? अच्छा। ये रहा, ये रहा, ये रहा, ये रहा। चश्मा हमें दे। बहुत घाम लगत है। अब ठेल। केथा बदे ठेली? केथा बदे ठेली बतावा? हाँ? केथा बदे ठेली? कैसन केथा बदे ठेली? इतना ठेलना तोहर गाड़ी में स्टार्ट ना भई। अरे, स्टार्ट होइ जाई, ठेल थोड़का और। नहीं, तो स्टार्ट करे का तो हम बैठे थे, तू ठेला। चला। तोसे ना समरी। अरे, तो हम पकड़े पकड़े ठेला ना तू, हाँ, हम बैठी है ना। चला ठेला। ठेली? गिरा दी ना मैं। हाँ, हाँ, चल। बस, बस, अब उतरा, अब उतरा, अब उतरा, हम बैठे। इतना ठेल के लिया है ना, हटा, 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 हटा। हटा, चला। ठेला। हाँ, हम ना ठेला, जाना नहीं। अरे, इतना बैठा कि तुम ठेले आ, तू ठेला, अब ठेल, ठेल, ठेल। का भा गाड़िया में बताइबा? गड़िया में? मूत ना हो, मूत। अरे, तेल ना हो, टंकी में खाली बा। तेल खत्म हो? हाँ, तेल खत्म, बैठ। तब का करे हमसे तू ठेलवावत हा? कैसे जाई गड़िया? ओ, हमें बैठाए ला, डोला के लेके चला, अब कहाँ के ना नहीं, हम बैठ तू ठेला, हम बैठे थे। नहीं। तब काहे अपने भाई से गाड़ी ना मांगू? हमार भाई गाड़ी ना देहस त का हमरे भाई के भरोसे रहबा का? अच्छा, ई बताओ। हाँ। रखिया बनैया सार कुछ देहेस ना है। का लेबा रखिया बनैया? अरे, 500 रुपया ना डाले। हाँ? हाँ? तोहे मिले? 500 मिले त? तुमके मिलेला? नहीं, हमें ना मिला। तब कुछ देहेस ना यार। का ले रहा रखिया बान्हे बदे? एक अरे। पौवा अनारसा हो जाए? एक पौवा अनारसा दे अरे, दे। सात ठे एक पौवा में चढ़ाला। एक पौवा अनारसा में तू 1000 रुपया झटके चाहत है ना? अरे, तो 1000 रुपया कौन झटके वाली बात है? हाँ, और का? बहन राखी बांधे से तो माल पानी देवे के चाही कुछ ना। माल पानी देवे के चाही कुछ। गड़िया काहे ना लिया उधर? तोहे बदे हो गड़िया? काहे की? चला, हमें बैठा, ज्यादा बकवास जिन करा, जाना कि ना। ए, पहले बताओ। का बताई हो? काहे के देहेन ना पैसवा? जब पैसवा देही तब देही, बैठे तो पहले। नाही है, बता, बता, पैसवा काहे ना देहेन? ना रहल पैसा? बैठी तब बैठी, लेकिन पीछा बहकाव जिन हमें। चला, चला लेके, अब बोला तब ले चले तो बतइबे? हाँ। हाँ, चल। चला लेके। का रे? अब का? गिरावत हा? कहाँ गिरावत है? ले चलत है। तू हमें गिरा देबा। नाही, ना गिराई। बैठे ला, बैठे ला, बैठे ला। तू हमें लागत गिराइबा। नाही, बैठे ला, बैठे ला, बैठे ला, बैठे ला। चश्मा मत रखा, ए, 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 चश्मा। का हो रे? चश्मा वाला हमें लगा ली तनी। चश्मा लगाए में बड़ा टॉप कुल दिखात, बड़ी मजा आवत है। जा तेरे मेहरारू के, एक त गाड़ी बंद, दूसरे चश्मा लगाए के बैठे हैं। हाँ। कैसन तोर चेहरवा लौकत है, जानत है? हाँ। जैसे बानर। हाँ, अब उतर, अब उतर, अब उतर। हाँ, नहीं, थोड़ के उतर के चल, हे, हे, हमरो बहिन आवत हो राखी बान्हे, जल्दी चल, हट, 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 हट। हाँ, हमरा बहिन आवत हो राखी बान्हे। अपना त गइलू, बांध छोड़ी अइलू। बांध छोड़ गया। एक दिन ना रह दिहन है। हमरा बहिन आवत, हमरा बहिन आवत, चल, चल, कह के उतला के लिए चला आन तुरंत है। तुरंत ही आवत हन, चाहे हजारा। तब का? हाँ। हाँ। हाँ, हम उतरब ना, हम उतर, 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 जल्दी चली। उतर, उतर रे। ना बैठा के ले चलबा? नहीं, उतर, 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 उतर। हाँ, उतर, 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 उतर। उतर। तेलो भरे के पैसा ना रहत, राखी बांधे गए नहीं। का बड़बड़ा जिन, जाना का बड़बड़ाई ने रे? हाँ। हाँ? रुका होता दो चार दिन, उन्हन जेब में 100 रुपया ना रहा। हाँ? रहा हो चाहे जितना रहा, हम एक पौआ अनरसा ले ले, कहे चल मिली कुछ। अनरसा ले ले, चला। ज्यादा बतिया जिन। ए, सही बता, सही बता। हाँ। कुछ ना देन? देहे होइहैं, देहे होइहैं ने। का देहन, बताओ? देहे होइहैं, जौन देहे होइहैं, चला। तोसे का मतलब? हम अपने भैया के राखी बान्हे, हमार भैया हमें देहन, तू का करबा? हैं? बता दे। तोहूँ अपने बहनी, तोहर बहनी राखी बन्ही, तोहूँ अपने बहनी के देहा। हैं? नहीं, हमें बता दे। नहीं, हम ना बताई। ना बतइबे? चला चुप मार के, नहीं, अब हम बैठ जाब गाड़ी फिर। नहीं, बैठे जिन, बैठे जिन, चल, चल। रहा ना देहन, बहनी आवत, बहनी आवत कह के। चला। चलत है ये। बहनी आवत है, इनकर बड़ा इंद्रासन बहनी। हाँ, चल, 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 फटाक से, फटाक से कुछ बना। का बनाई? चाहे जवन बनाओ। हम थक के आवत, चलते पहले आराम करब, जाना कि ना? आराम आराम जिन कर, चल पहले फटाक से कुछ बनाओ। अच्छा। कैसन अच्छा रे? कैसन अच्छा? हाँ। बहनी आवत है, बड़ी इनके खलबली मची, हाथी घोड़ा लेके गइल ते रहलू, सरहज बनाए रहा है, उ का कहलन के लपेट के? झोर। हाँ, झोर। चापू तब तो नाहीं कहू कि बहनी का करे बनाऊ। खाया ना? हम तो खाबे करे, हम न खाब? तब का? हाँ, चल, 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 जल्दी कुछ बनाओ। बाप रे बाप, इतना गर्मी लागत बाटे। अरे बाप रे बाप। मेहरारू, ए, उठ, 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 उठ। ई का हो? तोहरे संगे हमहू आवत है। चल, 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 दे, बिना दे, बिना दे। अच्छा, अच्छा, अच्छा। कैसे पसरा थे भैंसी की नहीं? डोलावा, अच्छा, हम पहले आराम कर ले, डोलावा। डोलाई में ना, मुँह में घूर दे भक्क से। उठ, चल, अरे। चल, चल बना। देखा, देख, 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 पहले का हो? बहुत हम थक गई है, जाना कि नहीं? राड़ जिन करा, हमें आराम कर लेवे दे। तोहार भौजियो थकल रही ना, भौजियो तोहार थकल रही, जहाँ गइल रहू रखिए बान्हे। हाँ। हाँ? गइली तो 22 प्रकार तू हमरे भौजी के देख के आए कि कैसन हमरे भौजी के जोर देत हा, हैं? हमार भौजी एक नंबर खटेला आदमी है। आ तू? हाँ, हाँ, हम ना उतना कह पाई। बुग्गा हो, बुग्गा। हाँ। चल, बहुत जल्दी, बहुत जल्दी चला बनावा, हम ना जानी कुछ। बहन का तोहार बहनी फोन करन का निसकाई गए हैं? हाँ, फोन करन सुबेरे। बहन हमार कैसे आवत ही, हमके बहनी तई रुक के आवा। का करे इतना पहले ही आवत हैं? अरे, करे 11 बजे वाला हो, राखी बनवाए के आए गए, हैं? अपना बनवाए के आए गए, उन्हें कहा तो कैसन सवेरे आवत हैं। चल, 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 बना, जो, जो। चलते आलू कोहड़ा के सब्जी बनाए देबे, रोटी। पूड़ी बनाए दे। नहीं। हाँ। तेल तनके है। का कहलू, तेलवा पी गेलू का? एक दाईं और पकौड़ी छान दे रहे ना। उ का करे बे? खाए रहे छान के। दा बिना, बिना दा डुबाई हमरे पेट ना हो। तू ना रहा, तू खेते का रहा ना। खेते गले तो छान खाई गया अकेले। छान खाए के रहे। जौन अच्छा, बचा जितना तेल बचा हो, हाँ। एकदम निचोड़ के, बोतल एकदम निचोड़ के, हाँ। हाँ, उतने एक पूड़ी बना दीजिए। पूड़ी और सब्जी कोहड़ा बढ़िया से छौंक के बनाए। बढ़िया से नहीं, हाँ, हाँ, आग धई देब। चलिए, चलिए, बना। नाम तो भैंसिया छाए बांध दे। के हर निकलल हव। अरे नहीं, देख, देखा, गिरा देबा का? पता नहीं तू कौन से पीयू के चलत है का? पी के ना चलत है, साइकिलिया ना देखत हऊ, पी के साइकिल चलत है का? बनवा के रखल है का? बनवा के चलत, यह दहेज में मिलल ना त का करी? दहेज में देले, दहेज में कम देले रहना का? तब ये बहुत कीमत रहले साइकिलिया के। चल अब तो चल, ले। हम ना चला, हमसे ना चली, चला, चलावा। खाली बैठबे? नहीं, तू बैठबा, हम चलाई। सब देख के तुम हंसी ना हो, मजाक ना उड़ाई तहार। चलिए बैठ के खाली। करे भगवानवा चलाउती न रे, अकेले उहाँ से आवत आवत हमार चूतर में इतना बड़ा बड़ा झलका निकल गेल। तो झलका निकल गेल, वैसे चलबा ससुरारी? चला चुमर के लेके, चला था कि नहीं, ढकेल दी तो। ढकेल बेटा? हाँ, ढकेल अब। चला लेके, चला, देरी होते, देखा तो इतना घाम हो गया। बड़ा देरी होता, बड़ी छुआई लऊ। काहे ना छुआई? सब काहे ना छुआई? छुआला। हमार बहिन राखी बान्हा जात रहुए, नहाई के आइल है रेडी होई के। तो का करी तो? बनवावे ना दू, बस चल दू। ऐसे लगा तोहार भाई ट्रक उठा के दे दी, हवाई जहाज दे दे। तो तोहार बहिन और भाईवन के बान्ह नहीं है ना, कोई जरूरी है तोही के बान्ह है? पागल करतो का। चल ले, तोहार बहिन ये सरे खा। चल ले, चला, ले, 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 पकड़। आय हरिया, कहाँ भागत है? चल। चलाई थोड़ी ना, हम गिराऊ देबी, सोच ले। चल, चल, ए, चल, हमरे नया वाला। चला, चला, चला। हमरे नया वाला कह दे। चलावा। पागल उगल है का तै रे? तू है ऐसन भैंसा के हम साइकिल चलाई? हाँ, तो है हाथी मतीन उतना दूर से हम लिए का थी तब ना। तै तो कहत रही कि हम स्कूले जाए थे रेंजन से, हाँ। कॉलेज पढ़ी थे। हाँ, तो जात रहबा करे। चल चलाओ, रेंजरवा हो ना ये। हम चलाई, तू बैठवा है भैंसा इस? अरे राम रे राम, चला, चलता ही बैठ, बैठ, बैठ। हम अपने नैहरे वाली साइकिल चला के चला। बैठ, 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 बैठ। पटकवा ना ना। बैठ ना पटका, इतना विश्वास ना। तार भरोसा ना पटक भी सकाला। चला। ऐसन मेहरारू है सरवा, हमरे ऊपर विश्वास ना करत हो राम। अरे। केकरे ऊपर विश्वास करत है? केहू पे विश्वास ना हो, चला। पटक सकला। चल ले, जवन साइकिल का भाड़ा दे देहेस तोर बाप कि हम एकदम परेशान होइए। कहे गाड़ी दे दे तो गाड़ी उनके अटबे ना करल। अच्छा ये बताओ, हमार बाबू नई साइकिल रहे, कबाड़ थोड़ी दे, तू कबाड़ बनौले है। ज्यादा बोलत हऊ तू। हम ज्यादा ना बोलते, सही बोलत है। तोके सही बोलत है, मरचा लगत हो? मरचा लगत हो। करे भगवानवा, तोर घरवा कहाँ हेराइ ले? कुछ सरवा समझाई ना, आज कितना किलोमीटर से आवत ही पैदल है। और बैठल हऊ जैसे लगत हो मंत्री बनल हऊ। ऐसे कह के चलत हऊ। तोहू मंत्री बन जाना, तू काहे ना चलावत? तू अरे आराम चला। मंत्री कैसे बनी, जब तू बने दे तब ना, तो ही बस जिंदगी भर हरामी का खैले है, आन के टुकड़ा पर पस पलल है, एक गाड़ी नहीं खरीद सकत है, अब साइकिल बियाहे के लेके ढोवत है। कैसन हरामी खैले है रे? और का? तोरे तो जांगर हो नहीं कि एक कमा के गाड़ी लेला। सब ई बताओ पहले, सब नए जमाने का, सब साइकिल से, केकर मेहरारू साइकिल से राखी बांधे जाते हैं? हमार कमैया कुल तोरे ललिए लिपस्टिक में जात हो। कहाँ से ले हीरो होंडा? तू कितना कमात है कि हम लाली लिपस्टिक लगा के हम खाली रहत है ला? चलो, रोज लाली लिपस्टिक समझ में आवत ना हुए, कौनो पगलन सारे कौनो मिलतो ना है कि हम कौनो से पूछी। इधर कहाँ लेके चलत है यार? एहरे जाइन रस्तो। अच्छा हाँ, उधर रस्तो हुआ दे, देखत ना है, इधर पक्की हुआ। करे? आ? पहलवा ते पर सरवा खड़ंजा रहा। अब रस्तवा जब आयल रहली त बनत रहल, अब आगे एकरे आगे बनल ह कि ना बनल ह, ई हमके ना मालूम हो। बना चाहे रस्तवा, चाहे रस्ता ऊपर पर जाए, एक सबेरे से डोलत डोलत हई, कब बस तोहे बैठाए खाती मतिन। अब हमरे लग गइल भूख। का करे उतारत हवा? उतारत ही खाए बिना और के था बिना। हई मिठवा? हाँ, हे, हे, चटुआ मम्मी, चल, अरे? लेता हूँ, खाई ले। का ई करत है यार? का ई करत ही? अरे भूख लगल, खाई ने। भूख लगल, हम अपने भाई के भी रखिया ना बनली, तू जूठा करत है। जूठा ही मन कैसे भले, एक ठे उठाई खाई ले, तहूँ आधा में से खाई ले, का दिक्कत हो? का दिक्कत? हम अपने भाई के राखी ना बनली, हम जूठा अपने भाई के राखी बान्हब? अरे जूठा केउ देखत हो मन? केउ ना देखत, हम तो देखत हई ना। त देख के का करबी रे, आ? हम देख के का करब? हम अपने भाई के जूठा मीठा खियाई? हम एक सबेरे से बिना दाना पानी के भाई मरत हिला दे, 11-12 बजे तो है तो चलत हऊ एक सबेरे से। हम अपने बहन के राखी ना बनवाए एक सबेरे से, हमार ही दिल के हाल ना पूछत हऊ। का करी, तोहर तो भाई रोज आवनी, लेके लोगरी चल देलिन। रोज आवनी? और का? तोरे मती ना। चला, हम मीठा ना खाए देब। अरे? हम जूठा ना करे देब, चलत है कि नहीं? अरे, 250 रुपया के मीठा हम खरीदे, जब हम ही ना खाब तो कवन मतलब मीठा ले? हम अपने पहले भैया के बांध लेब राखी, जो बची तब खाए, और ना बची तो ना खइबा। तो तू खइबा कैसे? तू खइबा कैसे? अरे मुँहा से खाबा, मुँहे से खइबा, सब जाने तो मुँहे से सब खाला। क्या कहता तू गाड़ी से खइबा? हमहू के पता ह, मुँहे से खइबा। ई तो नहीं समझ में चटका मम्मी, एक काम कर, एक खेताऊ खाई ले, एक खेताऊ अरे हम ना देब, हम अपने भाई के मीठा लेके जाते ही ले इनके दे। उहाँ चला, चुप मार के चला, भौजी हैं, खाना पीना बनौले हैं, भैया से कह देले हिला। चला। बड़ी समस्या है सरवा। चलबा। कई मिठाई खरीदी हम, खाए इनकर भाई, और ये। नहीं, तू खइबा। हाँ, चल, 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 बैठ, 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 खा तोर मिठाई। हाँ, मत मिठाई खाया मत। बैठ जल्दी, अब तब बकवास बाजी करत। चल, बैठ, बैठ, बैठ। चल। तोहार इरादा लगत हम पटका के। पटका ना तो पटक के तोड़ देवे के इरादा हो, जौन हिसाब से टिपिर बोलत हूँ, नागिन मतिन, नागिन कत्ता। अरे सारे, देखे लड़का हो तो, दू। हाँ, हाँ, दू ठे, दू ठे होता लड़का। सारी है, लड़का किसी है? जनते ना कहते? ना, हम तो रात की परी आवत हिन, पेट में डाल के चल जालिन। यही सब बाहरे ना सुती, तहू मत सुत के सामने तोहरो हो जाई। अरे बाप रे बाप। अरे सरवा हे, आप तो कच्ची आई है ले। अब का करी, दिमाग तो कामे ना करत हो। श्रवण कुमार बनली तोहे लइके। ई बतावा, पक्की सैला तो बड़ा निक लगल है, अभी कच्ची है, धीरे धीरे एकदम घर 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 दुआरे तक जाई, और एकदम ऐसे पतरा गली बस पकड़ा, निकल चला। पतरा गली पकड़ी? अरे, इतना बड़ा रोड थोड़ी है, इतना बड़ा है ना, तो यही पर से इसे पकड़ा चल दा लेके। अरे बाप रे। ये एकदम दुआरे चल जाए। खराब हो गया सरवा। हाँ, अब हालत खराब है। का करी, एकदम श्रवण कुमार मतिन हमें ढोवे के पड़त है। एक मेहरारू तोसे नाई ढोवात ह। मेहरारू एक हाथी है? का कहला है? हम हाथी है? अरे और का न, जब तक वही बैठले रहबी ऐसे लदर के, तब का होई? लदर के। ने कहा, अरे तनका तहूँ गोड़ ऐसे ना, ना, अपने पड़ोसे और आ गेली, अपने रोडे पे आ गेली, अब शेर हो गेली, चला अब। हाँ, चला, और का? तब का? शेर हो गेली, कुकुर हो गेली, आओ। का? कुछ ना, चल बैठ, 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 बैठ। अच्छा, सुने नहीं, नहीं तो बताई तब नहीं है। कुकुर और का? आ? कुछ ना, कुकुर, कुकुर मतलब आवत, आवत होई ना रास्ते पर। हम तो अपने भौजी के साथे में छुट्टे देम नहीं तो रोज हमके लड़के होई। अरे हे बच्ची है। अरे फुआ तू, पा लगी। पा लगी फुआ। खुश रहा। यहाँ का करत है? अरे बच्ची, फुफ्फा है। अरे। करिए फुफ्फा ने। हाँ? का ई कहला? फुफ्फन चिन्हाते ना हन करिया के। सदिया मार लेन, गोर लगत रहन। अरे बच्ची, सदिया में हरदी से रंगल रहन, फेशियल भी करौले रहन, यही से गोर लगत रहन। अरे करे फुआ, तट जैसे छेना और फुप्पा लगत हन करिया जामुन। करे, ई सरवा कौन हो रे? छोटी मुँह बड़ी बात बोलत है सरवा ई। ई हमार बताई, ई हमार छोटका भतीजवा है, ई हमार बड़का भतीजवा हउवे। एन्हे यहाँ सारे का करत हन? खेलत हन लड़का। अरे, है ना। खेलत रहे। बगीचा में अपने कुल खेलत हन, नहीं देखत है का ई रोटवा के, ई बगीचा हमरे बउआ के कुल है ना। तोहरे बउआ का हो तू? और का? तबे तो हम खेले हऊ, समझ में आवत हो अब हमें धीरे धीरे। तोरे ढेर समझ में आवत है। हाँ। का करबे बच्ची, तोर बाउआ, तोर दादा गल न खोजे, हम थोड़ी अपने से कैले। चला, भेली लेड्डू बरोबर सही बात कहला। चला। अच्छा, तो तै कुछ ज्यादा ना बोले तेरे? अरे हम का कहली, कहली भेली लेड्डू जोड़ी बढ़िया हो। फुफ्फा गलत मत मनिहा, चला हमने पा लगी, चला आवत ही हमने धुर्री खेल के, चला पानी पिया घरे। पानी पी लेई? हाँ। चला भाई, पानी पी लेबे करब। बेइज्जती तो होता है, चला अब, बैठा। चला, चला बैठी का चला। चली, और अच्छा, और अच्छा मैं। चल, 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 आओ, आओ, जल्दी, जल्दी। चल, हम ढकेला से लेके चलते हैं। ए, फुप्पा कुछ जाड़े का ही करिया हो गया है। घामे के दिन यार हो। चल नहाई के आवल जाए, मिठाई खाए के मिली। चल। अरे बाप रे, आज तो पूरा जीवन खराब हो गया ले। का जीवन खराब हो गल? अरे का ना जीवन खराब हो गई। अरे रुका, रुका, आवाज दिया। कैसे पहुँचे? अरे गड़िया कबाड़ सब। तोरे से तो बढ़िया बा। बड़ा बढ़िया। तू तो साइकिल से लेकर उसको गाड़ी से भी डाल दे। सटाई रख दे, देखी संभाल देता। हाँ, संभाल तो रे। नहीं, तू का सोच रहा, कबाड़ हो? उनमा देखा मैं, तो कबाड़ लगा था। वही सब मेहरारू लेके ससुरारी जाला। तोरे माथे टुक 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 साइकिल से ना लेके टुक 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 टुक। उनकर मेहरारू ससुरारी वास्ते उनके मिलेला, तब टुक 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 ले चल जाते हैं। 1 रुपया पर शादी कैले हन, हमर बाऊ खरीद के देलन। चला, तोर बाऊ 1 रुपया सलाई ना मिलत रे। बिना पैसा के शादी भला। चला। पैसा भगाए होइए तब, भगाए होइए तब शादी तब बिना पैसे भइले। है, वो भगाले तो बढ़िया मिलल तोसे, बाला लगेगा। बड़ा बढ़िया हो, विश्व सुंदरी हो तू की। ले पकड़, ई काथी खाई ली का मिठाई है। चला, चुमर के, चला। चला, जा रहा था, तहाँ ड्रामा करत है, नौटंकी बाद में तो। ना लिम तब तो। चला ले, भाई ले, फिर बोल बात है। क्यों रे? करे? ई के है? भैया है। करे उसरा तू भैया? और का? उसरवा बरधा बेच के आलो का रे? घूम करत। बरधो बेचे में ताकत लगाला, बरधो बेचे में दिमाग चाही, तू तो वहू के काबिल ना है। चला। बा मेहरारू, बरधा बेचे, हम ताई के बेच दई, बरधा कौन चीज है? चल उधर। बेच बरधा, भरोसा ना है। चल, चल। भैया, ए भैया। क्यों रे? भैया, पार लगी। अरे इधर ही आए भाई। हाँ, खुश रह, खुश रह, खुश रह। पा लगी। मस्त रहा, मस्त रहा। तोहरा सबका सपनवा देखत रहे हम। कैसन बरधा उरधा बेच के आवा का राजू, कैसन घों घों करत है? नहीं, थक गए, तई नींद लग गई। बैठे पिया, बैठा। आओ तो राखी की बना। पानी उनी पिया? अरे, अबहीं तो आवत ही। अबहीं चल रहा होता है? अबहीं चल रहा होता है। ए, कहाँ गए रुनझुन? ए, रुनझुन। ते पानी उनी लेके आ फट से जल्दी जल्दी। लगत है बहुत बहुत घाम लगता है ना। अरे पनिया लेके। आवत है हो, का चिल्लात है, आ? इनकर उ है हाल जैसे हमारा। का? हाँ, पानी है, पानी है। कहाँ रखी पनिया हो? गुड़वा। ये रख दे। वो गुड़ा आवत है। हाँ, अच्छा कहते दीदी, आवे में कोनो तकलीफ तो नहीं भई? नाही, कोनो दिक्कत परेशानी तकलीफ कुछ ना भल हमें। कैसे ना दिक्कत परेशानी तकलीफ ना भल तो है? तोहा का हो गल? तोहे ना भल ना, हमें भल, हमसे पूछा। तोहके तो सख्तो परेशानी रहला, का बैठ के आऊ अपना हाथा मतीन, पूरा गांड कट गया अच्छा, हमार। चला जाए दे, आवे जाए तनके दिक्कत हो ए, गुड़वा कहाँ, गुड़वा? हाँ, गुड़ा आवत है। कहते ज्यादा पियसिया लागत, पी ले, तब से गुड़ा आवत हो गई। दे दे, पी ले, पी लो। हाँ, सोचत हन बाजारे में पी का है, उहे कहे चाहत रहो ना, आजकल में सब बाजारे में अरे, बाजारे में पी ले हो, चाहे जहाँ पी ले हो, लेकिन अपने घरे पानी ना पिए ना। तो ना पिए ना, कहा जात रहा ना पिए, हम समझ गए बाजारे में पी के आए हैं। ते तेरे मेहरा। जबरी देखा, केहू ना पानी दाना पिए चाहे, गर्मी बहुत ज्यादा बाटे। हाँ, तो और बताओ दीदी। और बढ़िया बाटा। और ठीक बाटे? हाँ, ठीक है। हाँ, तो बान्हा रखिए। रखिए बान्हा, बान्हा के कैसे? कैसा नकटा ले रखिए बान्हा? एक आध घंटा रही है ने, एक आध घंटा रहबू दीदी? हाँ, रहा, अब एक आध दू घंटा रहा, अब वही देखा रहा, हो सके। हाँ, हाँ, हम जान गए न रुकबू, हम जनते ही है। तुरंते थोड़ू जाबे। हाँ, नहीं, रोकब ना, ज्यादा जिन परेशान होवा, रोकब ना। दीदी, तू सोचा था रुक जाइए ना, धीरे धीरे कहा था, हम समझत है। आजकल केहू के पास टाइम ना है, हम जानत है, तू ना रुकबू। का रे, तुरंते चलबे का? नहीं भैया, ना रोकब, तू चिंता जिन करा। आए है तो एक आध घंटा कम से कम रह ले। नहीं, हम सोचत रहली कि आज हाँ, नहीं, जैसे हम जानत रहे, कहबू ही है, घरे बहुत काम बाटे। हम जान गए सबके घरे काम बाटे, दीदी, जाए दे, एक आध घंटा, घरे घंटा रहा, रखी ओखी बांध ले, तब जाओ। हाँ, कहते मिठाइया कहाँ बाटे? ई जान ले, मिठाई को ना एकदम ताके के नहीं मन कहता। कहाँ बा मिठाइया? अब मिठाइया उहे, ये रखे ही है, ला, ला लइया। वो चाटुआ मम्मी उधर रख दे रहा, ला पकड़ा। हाँ, बांध ला रखिए, बांध ला, सौकेरे सौकेरा आपन निकल जाओ। ए, रखा जिन। ए, जाए चुम्मा खाना पीना बनाओ, नहीं भले बड़ा तुम्हें गजवाई हम। देखा था दीदी इशारा नहीं समझा था, जीजा कहा था नहीं रुकू जिन, चलू जल्दी। ऐसा ना, ना तू ना समझबा, हम ना जानी था, मेहररुआ रुके सोचत हिन, मनैया ना कोचत रहतन कि रुके जिन, रुके जिन, दुई माया में परी रहत हिन। एक मारी हम साफ कह देत हई कि देखा दबाव जिन दे, हम छुट्टी दे देब। का रे, पागल हो गलो का रे तोर भौजैया? ये बर्रे उर्रे खाए के पैदा भलो का रे? अरे हे भैया, का एने चापे हक, चल, चल, चल। अरे रखिए, बांध लेवे दा, लिया जाता काहे ने? जब से आए है खने हया, काने में फुसुर फुसुर उनके करे है, रुके जिन, रुके जिन। न दीदी? पूरा बतिया तू सुना। हाँ, हाँ, तो का कही, कहबे करी अब हम। मेहरारू मनन का केहू को लागत नाई देखा। अच्छा, एक काम करा, रानू भैया के बांध ले। हम जानत हई, आजुक दिन है ना, रोड एकदम व्यस्त रहत है। चला, उठा, उठा, बांध छोड़ ले, चला जल्दी। आवा। हरिया उरिया सजाए है? हाँ, हाँ, आवा, आवा। ए, हे भैया, अरे, ए नंदोई, जा। का भौजी? कैसे तू ही रह गया? अरे, बहुत थक गेल, का करी? बहुत थक गया। आए होता वही मिठाइया कम से कम देखे होता। अरे भौजाई, मिठाइया तो आज दिन भर देखत देखत हम एकदम नकुआ गेल है। अच्छा, देखे ना चाहत है? नहीं। हाँ। आइए तुम अपने वहाँ से बांध के अपने भैया का अरे हाँ, हमरे कहाँ टाइम बा, हम सवेरे में गए, तुरंत ही आए हैं। तुम कैसे ढकेल दे रहन का? हाँ, हाँ, मतलब? मतलब ऐसे ढोकरिया के भगाए दे रहन का तुम्हें? अरे नहीं, राखी बांधे यूं गए, यूं आए। अच्छा भौजाई, ई काथी राखी बांधू का पाऊ है? अब वो जो मान ला मिला था। हाँ, तो वह बताओ जरूरी ना, हम कुल जानत ही, का देबे करिए? हाँ? अरे, एक बकरी, एक भेड़ बांधे बाएन, हाँ। उतने में का तुम्हें दे देइहैं? और शाम के एक पौआ पी के डुर्र बाएन, हाँ? उतने में तुम्हें दे का देइहैं? हे, हमार भाई बाप मरेता जरेता नाई हैं, जब रहेन तब रहेन, समझा? का समझा था तू? हमार बड़का भैया ना सऊदी रहत हैं, और छोटका भैया जवन है, खुद का अपन फैक्ट्री चलावत है। का समझा? फैक्ट्री चलावे लगा? हाँ। दारू का? बहुत एक्स्ट्रा बोला था तू। नहीं भौजी, अच्छा ही बतावा। हमार भैया एक सेट साड़ी, धोती, ब्लाउज, साया कुल देहन, प्लस 500 रुपया देहन। 500, 500 रुपया में का होई? 500 रुपया तेले लग जाई गाड़ी के। अरे, एक भैया 500 देहन। एक भैया 500 देहन? हाँ। अब बहुत पाए होबे, 1000 पाए, 1000 में का होए वाला? 1000 रुपया ली, गरीब तो गरीब है। ए, बंद करा ई अपन नौटंकी, समझा? तू जाने चाहता है का मिला बाटे? हैं? का मिलल है, जानत त भाई। हमार भैया हमार सोने के सिकड़ी देहे हन, बतावे नाहीं चाहत रहे, कान खोल सुन ले, बताए दे। और चला हाँ, देखी रखिए बान्हत है, न जाए को तो हम चलत ही, देख के आवत ही। अरे बाप रे बाप, एकर भये सोने के सिकड़ी देहे बाएन। हमार मेहररुआ देखा का पावत है। चले थी चढ़ाई बढ़ाई, तहूँ सोने के सिकड़ी ले। अब बिना सोने के सिकड़ी लेहे चलब न घरे आज। देखी पता न आवत हो का करत हउए। ओकर मेहरारू जवन हउए नागिन मतिन एकदम बर्रा खाए के पैदा भइल, गज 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 एकदम। का हो आयु? हाँ, को? हाँ। कैसन तू खनवा खाए ना आइला? कैसे नहीं बैठला रह गइला है? का करी, हम आराम लेत रहे। तू जितना खाना खाए हम जानत है। आ? हाँ। हम खइले, तू ना खइला, ना खइबा का? बहुत तू खाए होगी। अच्छा बताओ, बांध चुके? हाँ, तो राखी बांध चुकली, चलबा घरे कि बैठले रहबा इधरिया के? घरा तो चलबे करब। का पाई होई रे? पौली है, 200 रुपया। 200 रुपया? तब का? का रे, 200 रुपया तो मिठाइयो के ना निकले। बढ़िया कच्ची बर्फी ले रहे 550 के। जब का करा, ले ला तब भैया जौन देलन तो ना, जनी मार करी हम। चला, 200 बहुत हो। 200 बहुत ना हो। हाँ। 200 बहुत ना हो, कहि दे ना। तब का करी तब? तब का करबी? हाँ। वो जो नागिन मतिन ऑनलाइन भाई के बर्रा खाई के कच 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 करत रहे। हमार भौजैया। भौजैया हुए। हाँ। सोने की सिकड़ी प्लस 501 रुपया प्लस साड़ी अपने नैहरे से पाई हैं, अपने भैया के बान। और का ना? तू झूठ बोलत है। झूठ का बोलत है? नहीं। एक काम कर। हाँ। भैया सबने जिद कई के ना, उहे ओकर सोने की सिकड़ी और साड़ी रहे दे, पहिने दे, अथुआ 501 रुपया ले ले, चल चली। सही कहती ना? तो हम इतना, हम यकीन ना हो तो। तू झूठ बोलत है। यकीन ना हो तो अबहीं काइल है, ताव में हमें कहेस कि हमार भैया सोने की सिकड़ी देहेन, 501 रुपया देहेन, एक साड़ी देहेन। हाँ, ओके हम टनकाई पूछ ले। बतावत रहबे ना करन, हमके तोर भैया दारू पिए त ही बताए तब टनकाई। अच्छा, चला। हाँ। हम चलते एक काम कर, एक मांगे के ना हो, अपने भैया से कह दे, उहे सोने की सिकड़ी पाए, फट से उहे लेके चल चली। चला, ठीक बा? चला, ठीक है, चला, चला, मांगल जा। हाँ? चला। करे भीख मंगा समझे ही मैं, तय मांगबी कि हम मांगब? मांगल जाए। तू कहबा ना कि हाँ, हमसे कहले हईन, हम तो बतौले नहीं, हम तो जानत नहीं, कहिए तू कैसे जानलू, का कहो? सुने हरिया, तय कही देबी, तू अपने आप उ बक देई, समझ में आयल? हमें का कोई जरूरत है ना, चल। चला, ठीक है। चल। आवा, कैसन खड़ा है तू? चला, चली भाई। अरे दीदी, जात हो का? तैयार हो गयो? हाँ, तैयार हो गईली है। ई कहत रहे ना, कटहरवा के जूस बनाए के धरे, पी ले हो तू। नहीं, हम ऐसे थोड़ी अच्छा, पेट पिराए लागे, तोहार पेट ना खराब हो, पी ले हो तू। पेट पिराई नहीं, हम ऐसे देखा ना जब हम राखी बांध ली भैया के ना। हाँ, राखी बांधू है। हाँ, तो हम सिकड़ी चाहिए तब हम जाब। कैसी सिकड़ी हो? भैया, वो सिकड़ी? हाँ? भैया, हम सिकड़ी चाहिए। सिकड़ी में न जिन बांध के ले जाब, एकदम है बानर बनाए दे हुए न का? हम उनके ना बांध के ले जाब, हाँ। हम राखी बनाई सिकड़ी चाहिए। देखा, ये नौटंकी करे लागिन ना। का? भैंसिया वाली सिकड़िया हो ना, एक खाली हो। ऊ सिकड़ी ना चाहिए, मैं पियर की सिकड़ी चाहिए, जौनी नैहरे से पौली ना। पियर की सिकड़ी हमरे नाई बाटे दीदी। अरे, के कहेस बहनी तो से नैहरे में सिकड़ी पाए? उ नैहरे से सिकड़ी पौली ना, साड़ी पौनी है, 500 रुपया पौनी है। कुछ ना पाए। करे कुछ पाए? ई पौले हैं, हमके पता है भाई। वो नहीं, नहीं, ऐसे तोहार बहनी नहीं पता। पहले बतिया हमार सुना भैया पूरा। एन से खुद बता के एनी है। हाँ, पाए है, लेकिन हमार भैया देहे हन। तोहार भैया देले तो हमार भैया न देहे, जैसे तोहार भैया वैसे हमरो भैया, बिना हम ले ले जीबे न करब। हाँ, हाँ, और का न भाई, हाँ। जैसे तोहार भैया वैसे इनकर भैया। एक 5 रुपया के राखी बांध देबू, ते 50,000 सिकड़ी चाहेला। काहे तू 10-20 हजार के लेके गइले लुका रखिया? तोहू तो 5 रुपया के बन लेबू ना, बहुत मूड़ के बन लेबू, 10 रुपया के बन लेबू। अच्छा, अच्छा, ई बता, सही सिकड़ी पाए? हाँ, पाए है। काहे बताए ना? ना बताओ, ऐसे ना बताए, हमार भैया दे रहे। अच्छा, ननद तोहार छोटा ही देते। हम ना देब अपन सिकड़ी, जाना कि ना? नहीं, तू पहलू, हम पाई, बिना ले ले जा। तू जबरदस्ती ले लेबू? काहे नहीं, तू अपने भौजाई से झगड़ा करके लेके आवत हऊ, हम न लेब, हम भैया में दावा ना। बियाहे वाला कुल सामान ले लू, फ्रिज आए रहा ले लू, कहूँ माई तब जियत रहे, कहूँ माई में फ्रिज दे, तोहर माई उठाई के दे दीन, हम कुछ ना बोले। तू का चाहत हऊ, हमार जितना रहा, तू कुल उठाई ले जा। जब माई के ना पैसा रहा तो दहेज में देइहा का? हाँ। तो उनके उघर हम ज्यादा सिकड़ी ना देब दीदी, नाराज हुआ चाहे खुश हुआ। हम बिना ले ले जइबा ना करब, ना देबू तो मैं बैठब। हम जइबा ना करब। हाँ, हाँ, चैटू मम्मी सही कहती। ये दे सिकड़ी। जो ते अंदर। पाए हो तो हूँ सिकड़ी में अपने नैहरे। हाँ, पाए है, लेकिन हमार ना शौक होत, हाँ? तो हमरो शौक होत, हमहू नैहरे से, हमहू सबसे कम हमार भैया राखी बनाई, हमहू के सिकड़ी देले। जैसे तू बड़ा के मुँह बात हो, हमार भैया देले, तो हमहू जातो के हमार भैया देले। ना देब तो का करबू? झगड़ा करब, यहीं रहब, बिना ले ले जाब ना। यहीं रहब, हमार फायदा हो जाए, अपन खेती बाड़ी करू, का करे? हम खेती बाड़ी करे वाला तोहार लौकत है, जब कैली तो कैली, ऊ जमाना भूल जा। देखा दीदी, एक दाई ना तुम्हें 50 दाई हम कहत है, हम सिकड़ी पाए है, पहिनब, हमार भाई देस, कहस बहनी, तोहे पहिने बदे देत है। जीजा सार के देहे रहे, अपन पता न का कइने हन, लेकिन ई तोहे देत है पहिरे बदे। त हम उ सिकड़ी तोहे न देब, आज तू सब भाई बहन मिल के चाहे जवन मन तवन कइने आवत जे, लेकिन न देब। दे दे सिकड़ी, कहत है कायदे से। न देब त भैया दे बाबा। हैं? का करबा? का करबा? तो बड़ी। करवाओ जिन, कहत है, दे दे मनई। हम अपने भाई के पाई सिकड़ी न देब, तोहरे गाड़ी में दम होय तो तू दे। ठीक है? हाँ। करे हमार तोर बाटल हो का? हाँ। हैं? हाँ। हैं? का बाटल हो? दे, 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 ए, ना, मैं ना कमाई। सिकड़ी दे, बहुत जल्दी दे, सिकड़ी दे। ए, देखा। का रे? ना दे। अब ई मार मारम ना, बोरा में कस के ढकेल देबो हरिये। अरे मारे पीटे हाँ, फेंक दे, इन्हें रख ले ना। अबे का बोलत हो? तो अपने भैया के रह गेल हो तू ना, का करे आइलू है? देखा, का करे आए हो, हमसे झगड़ा करे आए हो तू? काहे, तू लेके आइलू गठिया के तो बड़ा नीक लगल है, हमार नहीं देबू? हमार 200 रुपुल्ली देलू, 200 रुपुल्ली में का होई? 15 तो भाड़ा। करे, 200 रुपया दे। हाँ, हमार 200 रुपया दे। 1200 रुपया। और का, एक पाव मिठाई में ले 1000 रुपया दे दे। हाँ, देखला भैया, 1 किलो हम बर्फी ले ली, कच्ची बर्फी महंगा वाला सबसे। ये कैसे कह दिन पाव दे, बा? दे, दे, सिकड़ी दे, जा बहिन, लेट होता जी। देखा बहिन, तो आज जाए और चाहे जिन जाए, लेकिन अब सिकड़ी न देब। न देबे? नहीं, न देब। अब ई मार मारब, ई मार मारब ना, सिकड़ी मुँहे के निकल जाए। कहाँ रखे, जल्दी बता। न दे। कहाँ रखे? चाहे जहाँ रखे हो, हम सिकड़ी न दे। काहे न देबे? वैसे ही न दे, हमार भाई दिए हो। तोहार भाई दे, थमो इनकर भाई देते। सिकड़ी दे फट से लिया के। कितना दाई कही कि न देब हम सिकड़ी अपन। न देबे ते? नहीं। बहिन हमार वैसे जाई? वैसे जाए, चाहे जैसे मन तैसे जाए, लेकिन हम न देब। एकदम पूरा घाव घप भइल हौ सिकड़ी लेके। आए हैं सिकड़ी ले, 5 रुपया के राखी बांधे देने, सोना ही चाहे लागे। तो सोने के बदले रहलू, ऐसे सोना लेके अइलू ना। देखा, तू का चाहत हो, झगड़ा करे हो हमसे? हम झगड़ा ना करते, बस दे दा, हम चुप मार के जाई। ना देबे त का करबू तू? तो काहे बदे हम 200 रुपुल्ली बदे आ लली राखी बान्हा? तो तू जी ना आए हो तू ना। हाँ? हाँ। हम ना के कहत रहे। नहीं। सिकड़ी चुप मार के पड़ल लड़की सिकड़ी दे दे, अंगूठी दे दे, साड़ी दे दे, घर उठाई दे दे। अपना तो गइलू बड़ा का मुँह बा के लेके हलोर के आ गइलू। हम ना लेवे लायक, हमहू केहू के बहिन बिटिया आई, हमहू ससुर अइतीन है। तो ले ले, जा लेके जा ना। जो लिया देबे तब ले लेही कैसे? हम अपन ना देब। तोर कैसन रे? हमरे नैहरे से मिली हो। ओनहु के नैहरे से कुछ मिली? उनके हैं? नैहरे से हम का जानी, देता काहे ने? घरा उठा के दे दे। छाता लाद दे, लेके जाए मुड़वा पे। घरा का करी? अरे सिकड़ी दे दे। आई हैं लेवे हैं। ना देवे के रहत बताए काहे के? हैं? तब झगड़ा ए, लगा। हमरे भाई ताना मारत रहन हैं। ताना कौन मारत रहे हो? जैसे तार भाई हमसे बतावत रहे, ताना वाली की मन कौन बात है ये? बड़ी चर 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 करत हऊ। सिकड़ी पाई गेल हऊ तो एकदम मार गांजी ना होती हाँ, पूरा। तो वही सिकड़ी तोहरे नाचत बे आँखी में। कि ले हमरे का नाची? हाँ। हमरे नाची। ये बान्हे है ना अपन तो समझे? ललकारा ना सिकड़ी हम का ललकारी भैया? हम का? ये देखा भैया, ये सिकड़ी बिना हम नहीं मरत है। समझ में आल? जौन तू सोचा तू कि हम जाए के न बताए दे और ये एक चरचरात है ने, ऐसन कौनो बात न बा। ठीक बा? हे, बहुत जल्दी यहाँ चल निकल, समझ में आल? सिकड़ी बिना हम ना दुआ होत है। आए की बतावा ले, 200 रुपया पावत बाऊ, चल जल्दी घरे अब। और यहाँ आज के बाद दोबारा आए के ना हुए, समझ में आल? अब अगर दोबारा यहाँ आए हुए तो मार के एकदम टांग तोड़ देब तो। अरे भैया, ऐसे काहे कहत है? अरे का राजू, ऐसे काहे ना कहीं? हाँ जा, के रोकत है वो, जा। तोहार मेहरारू एकदम भाई साहब भर्रा खाए के आई है लाइन। चलत ना रे, आए? नहीं, चला, चला। हाँ, चल। चल। हाँ, जा। चल, चल, निकल, निकल, निकल। हाँ, करे? सिकड़ी ले, का है? हमार बहन वैसे चली ना, गुस्सवाई के है, करे। चल, चल, अब तोके बताइले, चल, चल, चल।